हाँ भैया, पलागी। जय जय। का चिंटू? ठीक बा भैया। हम कहे काल आए रहा, लड़की के देखा, पास बा तोरे घर वालन के? हाँ भैया, लड़की हमहू के पास बा, हमरे घर वाले के पास बा, कौनो कमी नहीं आवे, कुल ठीक बा। अच्छा, तो भैया एक काम करता है। का? बिहान उनका लिया, चाहे दिन बार तय कर लेता, काहे से कि हमार धनवा लाग चुका, अब हमें दिल्ली जाए के बा। तय तमाम कराए दे, तबे जाए। अच्छा ठीक भाई, ये तो बहुत निक होइ जाए तब। हाँ, तो हम बिहान लिया, चाहे तैयारी में रहा। ठीक बा, ठीक भैया। ठीक बा। हाँ, निकले लागा एकदम फोनवा कइ दिहे। अरे ठीक भैया, बताइब हम। ठीक, ठीक भैया। ठीक। काका, पलागी। जिया बचवा, जिया। का बचवा? कहत रहे ना, भियान हमरे भाईवा के दिन बार करइ आवत हन लड़की वाले। ये तो बड़ी अच्छी बात बा। और तोहका काका रहे के परे, जानता है पुरान मनई है, रहबा रात के देखबा तकबा, हम सबे लड़के है, उतना समझ ना आई बाटे, जानते ही है बाबू बाटे ना। ठीक बचवा, रहब काहे ना? हाँ काका, वहीं रह के रात के देखभाल कइ लिहे, तू रहबा पुरान मनई, रात के नीक से बोलबा बतलाबा उनसे से। ठीक बचवा, हम सबेरे से रहब तोरी हैं। ठीक बा काका। ठीक बा, जा, जा। पलागी। जिया, जिया। का रे बचवा, ऐसे भैन? हाँ चाचा, नहीं सब। महाराज, पलागी। जय, जय। आओ भाई। आओ भैया, बैठे। ए भोदू, हे भैया, हाँ भैया। जा तू फटाक से पानी मीठा लेके आवा। जाते भैया। केस भैया, का है? ये आदमी के है? ये हमार चाचा हैं। तोहार चाचा है ने? हाँ। नहीं। अरे भैया, हमार सगे चाचा हैं ने। कैसे मानी तोहार चाचा हैं राजू? का भा? ये वह दिने जब इनका लिया के आए रहे, इनसे पूछे। हाँ। ये रास्ता में रुकाए रहेन। हाँ। कहेन लड़कवा नंबर 1 शराबी है, गजेड़ी है, और कौनो अवगुण ना बचब जौन ओकरे अंदर न हो। और ये तोहार चाचा हैं? कहो चाचा, काउ कहत हने? कहो राजू, अबे तक हम दूसरे के चक्कर में पड़ा है कि हमार बियाहवा के बिगड़ाए देत, के बिगड़ाए देत। राजू, तू हमार बाप ना बाटे, तू सगे चाचा हो, सोचे को तुहिन कुल करबा, और तुहिन ऐसन सोर धोवता हमार सबे के। एकर मतलब जितना बियाह आज तक बिगड़ा बा, कुल तुहिन बिगाड़े है। गजब बेइज्जती है। कहो राजू, तोहरे शर्म ना आव, तोहार सगे भतीज, तब तू रास्ता रुकाया हमार सबके। हम तो सोची रहे आज पट्टीदार होबे। कहाँ जाता बैठे? कहो राजू चाचा, हम तोहका आपन बाप समझ के कुल तोहका सौंपत है, कुल तोहका करे के बा, और तुहिन हमार सोर धोवता है। कहो राजू, करे बाप नाय ने तोहरेन जिम्मे कुल ब्याह, तू मत बेरम्बा है। बोलता का है, बोल ना नहीं करता। जब इनका जिम्मेदारी दे है। अरे भैया, का बताई, हम कहे बाबू ना बाटन, कम से कम चाचा बाटन, नहीं कुल करिहें। इनका हटावा राजू, तू खुदे जिम्मेदारी ले। ये जिम्मेदारी लेइहें कि तोहे बीच मझधार में छोड़ देइहें। अरे महाराज, हम तो अबे तक समझ न पाए। जो ही इस मोहल्ले चला आई है, जा।